गया। अरे। अरे कहाँ गयो मंतोरा मैडम? अरे आज करवा चौथ है, जा कुछ सामान वामान लइ आवा। ले पैसे वैसे दे। पैसा सुनते मान तोरे हार्ट अटैक पकड़ लेस। रुक जा, तार सेवा हम करत ही। पैसे के मारा? हमार कहे के मतलब ई है, चली जा अपने माई छेड़ी। अ तोहार माई छेड़ी ओड़ी चरावत है नी, पैसा धरे नहीं है, ले चली आवा। तो नहीं कुल करे के है, तो तू के थबेरे बाटे? तोका ना जनात बाटे, करवा चौथ भूखी रही, तू माई भरोसे रही, के थबेरे बाटे तू? एको पैसा बा नाहीं तो कहाँ से करी? हम तो एकर मारा कहत रहे, तोहार माई काम में इतना छेड़ी ओड़ी चरावत ही, चार पैसे धरे होइहैं, चली जा मांग के ले चली आओ। हम एकर मारा कहत रहे हैं। जो हमहिन करे के है कुल, तो हमहिन करबे। हमार उम्र बढ़ गई, अब हम चलते ही जौन मर्जी कहे वही करबे। अब हम दारू और जौन है गुटखा तो आज शुरू कर। सब पी गई। काहे अब हमार मेहरारू पैसा ले जावे गई बा हमार नैहरे, और जौन है हमार लंबी उम्र होई गई, अब हमका कौनो बात के चिंता ना है। अब तो हम बीड़ी ना पियत रहे, अब बीड़ी पी गए। जब हर साल हमार एक एक साल व्रत करे में हमारे मेहरारू हमार उम्र बढ़ावत बा, हम चाहे जवन कहे, हमार उम्र बढ़ाई में बढ़ाई का है, घटे के कौनो सवाल ही नहीं है। जय जय बम भोले। क्या सीन है। मजा आया। गया। का दादा? हाँ, बोलो। मारे यार पी के पूरा देहिया खराब कर देता है, किडनी गुर्दा सब खराब कर लेता है। हाँ? बतावा, फेफड़ा कुल जलावत है। अब जवन 100 साल जीवैया है, तू मरबत 40-50 साल में, भगवान के प्यार हो जाबा। ऐसे कौनो बात ना है ना बेटवा, हमार मेहरारू व्रत रखे बाटे, हर साल हमार उम्र बढ़त बा, घटे वाली नाई ने। अच्छा। हाँ, अब हमार उम्र जब बढ़त रहे, तो कहाँ से एका पिए से किडनी गुर्दा सब खराब होए, कुछ न खराब होए। जवन सब मेवा मिश्री खात ह, हाँ, हाँ। वो तो अच्छा खासा खात ह, वो तो 60 साल से ज्यादा जीते ना आए हैं। तो 60 साल के बेटवा, 60 साल हमहू मानत है, 60 साल में आदमी मर जात बा। हाँ। मगर 40 साल से हमार मेहरारू व्रत रखे बा, तो 40 साल उम्र बढ़ गई, तो 60 और 40 कितना भा? 100। 100। तो 100 हमार तो उम्र पूरी हो गई है, तो 100 साल तो हम जीबे करबे। अब हमार मेहरारू छोड़े न हमार व्रत रखब, हमार हर साल एक एक उम्र बढ़ जाए, एक साल में एक साल, एक साल, एक साल, तो हम कहाँ से मरब एका पिए से? जब हमार उम्र बढ़ते ही बा तो घटे। अरे दादा, एका पिए पे साठो साल ना चलबा। हाँ? माने वाला, हमार तो उम्र बढ़ते ही बा, का हम मानब? तू मनबा ना? हाँ। हम जाती मंतोरा, जाती बतावे, जा। जा, जा, जा। बताओ, को बताई, हमका कौनो डर ना है ना। जाई ना, तू शंकरवा सर, बताए जरूर, चला जाई। बताई परे कि ए काकी, कहाँ बाटू? काकी, अरे का बनावल हो, बाहर निकला। ओ देखा दादा के। काकी। ए बेटवा, काकी, काकी कह के ढकेल देता है। दादू, देखा बा, इतना पिए बाटे, इतना पिए तो बोलावत, बोलावत थक गए, सुनत ना है। हमार फर्ज रहन बतावे कि हमारे के बताओ भाई। सुनत ना है ये हनो। जा तारे सुनिए। एका कहत रहे दझरक नाती के, आपन त बढ़ावत है, हमार त घटावत है। आ जावा। नाती त आज ही तहार करी थे, इनके के मन के भाई हैं। हाँ, गऊ मलकिन। ए मलकिन, अरे हमार उमरिया बढ़ावा, हमार आरती उरती करा। आ गया, जा नहा धोए के आवा, तब आरती उतारी। ठीक है मलकिन, ठीक है, जैसी आज्ञा आपकी, हम तुरंत नहा के आवत हैं। आवा त झरक ना, करे रे तहार मेहमानी करी। आवा, नहा धोए के तहार आरती उतारा, बढ़िया से उतारा। आवा, आरती उतारा हमार। आवा। आइए, बैठ जाई। तहार आरती उतारी। आवा, हमार उमर बढ़ावा अब। अरे, ये क्या करता हूँ? अरे, ये कवन उमर बढ़ावत हूँ? हम तो कहीं हमार उमर बढ़ावत बाटे, तू तो डंडा तो धोवत हूँ। अरे, आओ। शादी के साल बचन निभावे कहे रहे, कौनो दारू गांजा पी के हमार उमर बढ़ावत है, घटावत है। हमार उमर बहुत बढ़ा चुके हैं, अब तू हमार बढ़ावा, तोहार हम बहुत बढ़ा चुके, अब ना बढ़ा पाए। दूसरे नहीं, चल हमार उमर बढ़ा, अब आप तो बहुत बढ़ा चुके। चल। अच्छा, चल, चलते भाई, अब हमार बहुत बढ़ चुकी है। चल, हम चला तोहरे पूजा का एक हाथ बढ़ा दो, करवा चौथ हम रखब अब। चल, चल। हमरे मेहरारू का हमसे ज्यादा उमर होइ जाए।